का तोहार बनवाए? घर। तोहार घर? हाँ। अब्बे त राजू बहुत छोट का, तोहार घर कैसे बने? छोट से मतलब ना, 70 साल का ही। तू 70 साल के है? हाँ। आ तोरे माई कई साल के? हमरे माई 25 साल के। तू अपने मम्मी के भेजे, उन्हें कॉलोनी दिए, जानता है? हाँ, जा। देखा मोनू बेटवा, हाँ। अगले चक्कर बहुत घाटा लाग रहा राशन में, ये चक्कर में सबकी कै में से कटौती कराई। हाँ, अगले महीने मजे घाटा लाग रहा है। हाँ, अबकी अगले वाला पोर कइ लिए एक महीने में, जाना, जितना जने सबके में कम करा। मतलब 5 किलो आवत बा, 1 किलो घपला मारे उनमें से। हाँ, 1 किलो, आधा किलो, जितना में जौन से कम ज्यादा जेकर रहा है, जितना यूनिट, वही हिसाब से घपला करे एक गो। हाँ, चलो, ठीक। हाँ, ना तो अपनो से तो कैसे निकले का? अरे, तो हम तोहरो खर्चो निकाले के होए, अपनो कुछ खर्चा चले के चाही, परिवार उही में चलावे के बाटे, यही कोटा में। तो जानता? बात ये सही है, हमार ना निकले खर्चो कैसे हम सजो ये। तू है ना, यही मारा तुमका कहा था, कोई हिसाब से जेकर जितना यूनिट रहे, उतना अपन वही में कटौती कइ लेवा के है। कौनो बटखरा उटखरा डार के सारे को जन के बटखरा फरके धइले बोरी में वैसे पलट देवा के है। ऐसे कुल करा के है। हाँ। तब है, हाँ। आज मजे के मारा घपला करा। हाँ, घपला करा। ना तो कहाँ से खुलदाई जाए, हर बार कही जाए। कहाँ से खाए पी जाए अपने से। और कोटेदार? ठीक बा। हमरो ले जरा काट उठत जा रही। जा, हमरो देखा। ये हमारे वाला ये निकाल दे, कितना आई हमार? ई तोहार राशन कार्ड कट गया बा पूरा। कहाँ कब का माई? अरे कट गया बा, जाके पता करा कहाँ से कटा बा। अबे राशन ना मिले, चला। अबे कट गया का राशन। मायने में लग गया, कैसे कट गया? कट गया बा राशन, जाके अपन देखा है क्या राशन ना मिले। हमार नाव देखा का हुआ? तोहार कटाटू के नाव से बा, ई राशन तोहार कट चुका बा, अपन जाके चेक करावा। अरे राजू, पाँचों यूनिट ये कट गया यार कोटेदार। पूरा तोहार कट के, तोका राशन ही नहीं मिले। कटे ना, हमें राशन चाहिए। अब आए तो खाली हाथ ना जाए। राशन जब हमें वैसे मिले रहे तब तोहका दे। तो उसी नाम से नहीं, मतलब हमें राशन दे। राशन ना मिले, सीधे निकल जा। काहे ना जाए देबे? का चेक कराए के आओ, कहाँ से कटा बा, तो मिले राशन। जा। बनवा वाला यार, तुझे बनाऊंगा तो अब बिगाड़ दे जाता है, कटवा दे हमसे जाता है। कुछ ना करे, जब ऊपर से कट के आइबे तो हम कहाँ से दे देब राशन? अब आप प्रधान के लगे जाब, अब जान ले मुर्गी शराब पी है। जा बता प्रधान के, जब कट के तो हम अपने लगे से ना देब राशन। नाम तो सीधा राशन ले गया, नाम प्रधान के लगे जाब, अब हम कहा था तो का राशन ना मिले, कट के बा, कटाटुक ना कट के बा, तो हम कहाँ से देबे? अपने घरे से हम थोड़ा देबे। पाँचों यूनिट हमार कट गया, बताओ तो। कुल तोहार निरस्त कई दिन है, तोहार राशन कटवाई। प्रधान के लगे जाता है, तोहार कुल हो गया ना, ज्यादा करबा ना, ठीक है, वहाँ जाके जान ले। हम्मा ये रोज दिखावे जे नहीं आवा, समझा? ठीक है, नहीं करा। जाता है, हम मेहरा भेज, तोहार समझा, कुल देख लिया, वहाँ तो आज जाता है नहीं, खाली बतावा तही कट के सुनात ना है। ज्यादा रो बात है ना, अबकी जितवा आया, जितवा दे तो काम। अरे, तो हम कौन प्रधानी लड़त है, हम कोटेदार है। प्रधान देखा तोहरो अबकी हाँ, देख, जब तोहार राशन कार्ड सही रहे, जाके प्रधान से कही के आवा। जाओ, ज्यादा तब मिले राशन, हाँ। चला जात है, देखब तो कब की समझाउब बाद में। का कोटेदार? और भैया? ठीक बा, और बतावा? बढ़िया बा। का बा, राशन ले आइए है? ना आए, चाट चाउमीन खाए आए रहे। ना है, सुबह हम कहते तोहार तो यार, 2 यूनिट कट गए बाटे। कहाँ कट गए बाबा, ई तब देखा यार, अरे तो तोहार 2 यूनिट कट गए बा, इनका ये 3 यूनिट बा, 3 यूनिट के दा। अबे अगले महीने मिले रहा, कैसे कट गए? 3 यूनिट बा इनका, 3 यूनिट वजन कइके देखा, ओकर जा अपन चेक करावा, ना प्रधान का शिकायत करा। जवन बा उहे उतने राशन मिले। जा उधर से ला, राशन ला। ई बोरियो में लेब ना। ए पे साइन ये कइ दे। साइन करा। लाओ बोरी लावा। या बा, बोरी लेके जा। धरता नहीं। कई किलो बा ई कोटेदार? 3 यूनिट बा, और कितना लेबे? जवन काटी के थोड़ा मिले। गेहूं कितना लेबा? गेहूं हिम दे देना, अब एक बोरी लाई है ये। लाओ गेहूं हिम दे। ई तो यार कुछ जनाते ना, बोरी में भरे के भाई। जाओ गेहूं दे, इनका चाउर दे, जाए अपन। दा, दा, दा। ए, रुका, रुका, रुका। हाँ भाई, देख। कहो कोटेदार। हाँ। ई कैसन गेहूं धरे यहाँ? अरे, जवन सरकार देत उहे देबै, हम अपने घरे थोड़ा लाके देब। जैसे लागत है, कई साल से धरे आए, एकदम हम थोड़ा अपने घरे धरे है। देखा था, एक सही ना। हाँ? ई का हुआ है कोटेदार? उ सरकार को रिसाई रही मतलब। अच्छा, मतलब इहो सरकार दीन में बटखरा? अब वही में चली गए हो, कैसे वजन वजन करा? हाँ भाई, मारता है। एक शिकायत प्रधान से करे के परे। अरे यार, चली गए हो। चली इनका ना, दा, कहाँ से इनका? आए बटखरा, एका बतावा। ज्यादा दा यार, वही भूल से चली गई यार। उधर हम प्रधान के लगे जाओ, बस शिकायत करे जात है इधर। अब लग जात है कोटा, लेकिन भाई आवत है धरा। ए डरबा, ओमे। दा हमार राशन कार्ड दा। ला अपन राशन कार्ड। प्रधान साथे भाई मिले था इनको से। जा मिले, कौनो दिक्कत ना है। सब प्रधान के लगे जात है, एमे जवन राशन है वो हिसाब से दई है। सब प्रधान के लगे शिकायत लग जाता है, प्रधान कहे तो फिर एक्स्ट्रा राशन गिरवाए दे, सबका मिले भरपूर। सरकार देत बा इतना तब, रुका भाई, बताओ, बताइए। फिर एक पावत आ लग जा। का घिसियावन बाबू? ए, घिसियावन बाबू, 5 यूनिट बा, इनका बरोबर राशन दिया, हम तब तक लौट के आवत है, आए? तू कहाँ जाता? आवत है, जात है लौट। ठीक, बंदा दे, सही बात है। तब और भौजी बतावा। ठीक बा, दा रसनवा भौजिया जी। दे सगरे दिया। 5 किलो बताए गए हैं। 5 किलो बताए गए हैं, बाटन ना, 10 किलो दा। चला ठीक, दे देते हैं। बताओ कि ना हम हो। ना बताए के ना दा। ला भौजी, बोरियो सूधा पूरा लइके चली जा। अरे, उठाई जा। तो वहीं ही ना लग जा। का मोनू बेटवा, दे दिया राशन? हाँ, राशन दे दे, 5-5 किलो कुल रहा दोनों बोरियो में। तुम ज्यादा दे दे खात रहा। ज्यादा ना रहा, अपन जोखे है। चलो ठीक बा। ई आठवा ऊ कह दे, साइन कह दे। बस। जा। जाए हम हूँ उनके संग। आज के जवाब है और पहुँचावा। प्रधान नमस्ते। नमस्ते, नमस्ते भैया। प्रधान कुछ हमारा मदद किया है, जानते हैं बहुत दूर दूर तक जाए हम पानी भरे, और उसको एक गड़वा देता ना। चला कोशिश करते हैं, नलकवा तोहार जल्दी ही गड़ जाए। 4 दिन से राह दौड़ावत अरे है। तोहार कॉलोनियो भरवावे, उहो भरवा देता ही। हाँ। हाँ, नलकवा बहुत जल्दी गड़वा दे तोहार। ठीक। कौनो दिक्कत न ले। और प्रधान जय राम। जय राम, जय राम। और बैठा, का हाल चाल बा? बढ़िया बा, हमें लागत अब की तोहार चुनाव जीते के ना है। अरे का भा राजू? ए, जो तोहार कोटेदरवा बा। का भा कोटेदरवा का करता? 5 यूनिट है, तू काट दे, कहा के तोकर अपने मिले, हमें जान चबुआ ले, घोंघा सोंघा पकड़ लेते, तब मेहरारू देख के देत बा। ऐसन कर तू कोटेदरवा हो। मेहरारू है, सहूलत ना है, तो नहीं देते। अब हमें देख ना, तो कालर पकड़ खेल दे। ऐसन कैसे? हाँ, भैया, को दिक्कत ना आती, वोट पउआ ना प्रधान। नहीं राजू, तू सब हमार आदमी है, ऐसन दिक्कत ना है ना। आदमी है, जैसे करवाओ, जो ना देत, रात ना देत, तू काटे नाही, तोरे सामन में मैं बोलवाए ना, कोटेदरवा से बताए थे, ऐसन काहे कैसे, कैसे कट गए तोहार राशन कार्ड? और प्रधान नमस्ते। नमस्ते, नमस्ते, बैठे। का हाल बा? ठीक है बा, हाल चाल अपन बतावा। अपनो बढ़िया बा। हाँ। यार, देखा था कोटेदार का बजिया था, राशन बहुत यार कम देता है, काहे के? अरे यार, कोटेदार को बड़ी शिकायत आवता। कहा था यूनिट, यूनिट कट गया, यूनिट पे यूनिट, यूनिट पे यूनिट कटी चली जाता है। रुका, हम कोटेदार को बुलवावत है आज। ऐसे बहुत हरामी हो गया, का आऊ? ऐसे अगर यूनिट कटत रहे तो हमार साइड हम लास्ट में बचब, हमारे इतने जने का राशन। नहीं राजू, तू सब हमार आदमी है, कौनो दिक्कत ना है भाई, ओका कोटेदार को बुलवावत है। तू कितना पा रहा भैया? यार, हमार 5 यूनिट रही, कहत रहन 2 यूनिट कट गई, बस 3 यूनिट के राशन देहन, उहम का हो जाते 3 किलो कम होई। ऐसन कैसे कहत हो? वो तो पौबे के प्रधान जी, हम कुछ ना पाए। रुका, हम बोलवावत है, फोन लगावत है। तोहरो सही वही हाल बा का भाई? वही आए, हम कहे प्रधान कहन जा बता, प्रधान जान पाए, कुछ कर ले, हम कहे चली शिकायत दे दिए प्रधान के, लेकिन ना पता बाद में हो गया लफड़ा। नहीं, तोरे सामने फोन लगाए बुलावत है कोटेदार ना। बुलावा ना, ऐसन कैसे कहे? हो गया कोटेदार मारपीट। नाही, मारपीट ना हो, ओए देखे समझाए देत ना, काहे कम देत, काहे ना देत कोटा वोटा। हाँ, वो तो अपन समझाओ प्रधान ना, बहुत ज्यादा जाता, काहे कि हम तो हर जिताए रहे। अरे राजू, तू सब तोरे सोन हमार आदमी है, हमें वोट देत है, वोटा मिले काहे ना तोका सबका? आज बलवावा। फोन, फोन हाँ, नमस्ते, चलत है। चला, चला, तोहार नलकवा जल्दी हम करवा देब, गड़वा देब, घबरा जिन। ठीक। ठीक। प्रधान कोटेदार मिले हैं, देख का हो। प्रधान फोनवा लगाओ यार, 4 घंटा लगाया, हमें लागत। रुका यार, लगावत है, डायल की। लगाओ। कोटेदार, तोहार फोन आवत बा। हाँ? अरे तो यार, प्रधान आज फोन लगावत हैं, का बात बा? बाबा देखा का कहत है। हेलो, हाँ प्रधान। कोटेदार, तू जल्दी से आवा। ठीक बा, कौनो काम है का? अरे बहुत जरूरी काम, बड़ी शिकायत तोहार सुनत है यार। अरे का भा? अरे आवत बतावत है तो। चला ठीक बा, आवत है, फोनवा रखा। चला तो चल जाए। जाना प्रधान, जवन बनवाया माला कॉलोनी पर दीने या ठीक बा। हाँ। कुल देता है, अपना दिक्कत, लेकिन हमारी यूनिट कट गई, कहा था यूनिट कट गई, देना चाहिए। जय राम प्रधान। जय राम, जय राम कोटेदार, जय राम। कैसे न बुलाया, कैसे न याद किया? बड़ी शिकायत तोहार राजू आजकल सुनात पूरा। का भा? उसन ना देता सुनत है। अरे जेकर बात एकर देत है। हम ना काटत है, जब आगे से कटावत कहाँ से देबै? कहो तोहार राशन कार्ड कट गई बा? हमारे 1 यूनिट ना, 5 यूनिट रहा, हमारे ना देन और मोबाइल कॉलर पकड़ ले। कैसे कट गया यार ओकर? अबे कहाँ तक कट गई बात चेक ना कराया? अब हम कहाँ चेक कराए, को प्रधान तो कोटेदार इनका हो। 3 यूनिट रहा, इनका मिले, और जेकर रहा, और तो उनका मिले। 3 यूनिट? 3 यूनिट 3 है, लेकिन हम कम बाटे राशन। कहो। कम राशन के ना मिले, प्रधान ऐसे वैसे बतावत है। राशन अबे कुल धरे, वैसे जो खाए के खाए। नहीं, कम हम जिन दे यार, नहीं बड़ी शिकायत मौका आवत, निलंबित कर दे एक परे। हम तो अब की बार जान ला ठीक ठाक बा। हम कहा थे प्रधान कनी क्या बस बहुत ज्यादा इनके चलते एक बार इनका और मौका देत ही, तोरा सोन चलत जा, हम बतिया लेत बताए। अब गेहूं चाउर बेच लेत ना, मेहरारू देखा ना ढेर ढेर दे देही। ओकरे बाद हम से जब चाहे चूती बनाई, कहीं इतना ही नहीं प्रधान, ऐसे नमता ना करे। हाँ। केहू के ज्यादा का, हमरे घरे के बाढ़ी बाटे जौन ज्यादा दे दी भाई। तो मेहरारू घरे थोड़ा। तो मेहरारू कौन जरूरत है कि हमसे ना ना, ये शिकायत मौका दी, अब की इनका छोड़ दा, जानता है, तोरे सोन चलत जा, बतिया लेत बताए इतना, अगली बार इनका निलंबित कराई देब, हाँ? गड़बड़ नहीं किए, प्रधान का जान लेना। अरे यार, नहीं यार, तोरे सोन मार आदमी है, कौनो दिक्कत नहीं। एक आदमी सोचे हम धमकी देता है, लेकिन एक जान लिए कि अरे धमकी वाले बात नहीं ना, समझाए दे सबकी। हाँ। लेकिन आपकी एक जान ले, आपकी प्रधान जीते, कुछ कह देते हैं कि एक करा, इतना राशन हमारे यूनिट बनवावे, कागज पत्र ना बनवा सकते। नहीं, तोहार यूनिट हम सही करवा दे। हाँ, बस चला, तोरे सोन चलत जा ना, बतिया लेते, बताए। कागज पकड़े में बहुत मुंह खराब है, खाली छोड़ दे प्रधान तोहरे नाते, ना तो वही लफड़ा। नहीं, अब की बार जाए दे यार, मैं समझाए दे इनके, अब गलती न करिए ऐसे। देखा प्रधान, बोला अब इतना कुल ना कहिए, अब से थोड़ा बहुत एहर ओहर ना कहिए, कैसे अपनो पेट भरे, तोहरो कुछ हमें रहा जनते ही है बा। अरे चला ठीक है, सब ठीक है, लेकिन हिसाब से करा, जनता में थोड़ा हिसाब से करा, हिसाब ओपन ना होए दे। हाँ, चीज करत रहे हैं। हाँ। का प्रधान? का बच्चा? बनवा लिया तो हमार बनवते नहीं आई है ना? का तोहार बनवाए? घर है। तोहार घर है? हाँ। अब तो राजू बहुत छोट का, तोहार घर कैसे बने? छोट से मतलब ना, 70 साल का ही। तू 70 साल के है? हाँ। आ तोरे माई कई साल के? हमरे माई 25 साल के। तू अपने मम्मी के भेजे, उन्हें कॉलोनी देब, जानता है? हाँ, जा। ठीक बा कोटेदार, जानता है? हिसाब से करा यार, शिकायत मौका जिन दा, अब की प्रधानी चुनाव देखा नजदीक आए के बा, अब फिर से जीते के बा। चला, ठीक प्रधान रहब तबे कोटेदार बना रहबा ना, दूसर प्रधान हो जाए, जानता है, कोटा कोटा चला जाए, अरे, रोजी रोटी चल, तू हम चले। थोड़ा उन जाए दे भाई, पूरा फुल सपोर्ट रहे अपनी ओर से। जानता है कोटेदार, प्रधानी चुनाव नजदीक बा। हाँ। हाँ, हिसाब से करा, जौने प्रधान बना रही, तो कोटेदारी बची रहे। अना जब दूसर प्रधान हो जाए, तो जानता कोटा फोटा तोहार हो जाए निरस्त, जो रोजी रोटी चलता, वो चले ना। ना है प्रधान, पूरा सपोर्ट रहे, प्रधान तो है रहबे। और टेंशन जिन लेहा, जनते ही है अपन दू जने के चलावे के पड़त कैसू कैसू। हाँ, तो मतलब वही हिसाब सीन रहा, जौने प्रधानिया फिर से आ जाए, चुनाव एकदम नजदीक बा। और जनता में शिकायत के मौका दीन रहबे, ऐसे चली जाए प्रधानिया, वो कोटो। ना है, अपनी तरफ पूरा सपोर्ट रहे। चला फिर ठीक बा, उठ जाए, चल जाए। चला ठीक बा। हेलो गाइस, नमस्कार, हर हर महादेव। हम कॉमेडियन अंकुश पागल और ये हमारी पूरी टीम है। तो हमारे चैनल का नाम है पागल कॉमेडी शो 99। आप लोग जाइए, वहाँ पे वीडियो देखिए और दबा के वीडियो को शेयर कीजिए और लाइक कमेंट जरूर करें और हमें फुल सपोर्ट कीजिए। सब्सक्राइब जरूर करें दोस्तों, और हम छोटे कलाकारों को आगे बढ़ाएं। आप लोगों से हाथ जोड़ के रिक्वेस्ट है।